आह, बहुत बढ़िया बाटे, ऐसे मिला जाए बस खाए के। आह, मोटका भौजी खिया जब भी आवे, चाह पकौड़ी मिल जात है, तनी बस उनका तारीफ कइ दे बस। अरे कहाँ गई ए झिनकुआ के माई? ला रे खाना जल्दी लिया, बड़ी भूख लाग बाटे। कौनो देखात काहे नाहीं हन घरवा में? अरे हदरे, ये हम तो गलत घरे में आ गए, तो सुखवा खिया आ गए हैं। ई का, लेकिन घरवा बर्तनवा तो हमरे लागे। कबे सुखवा सारे ते हमरे घरवा में का करते है? अरे चाह पकौड़ी खाए आ रे, अरे भौजी बोलाए रहे और का। तू सरऊ एक नंबर के कुकुर है, भा भिनसार नहीं चल देता दूसरे के दुआरे, हाँ? तोहार आदत पड़ गई बा। ऐसा ना होई कौनो दिन कौनो केहू के जहर पियाई दी ना, निपुरिन जा सरऊ रड़ुए मर जाबे। जब देखा तब दूसरे के दुआरे कुकुर के तरह लकलकात रहा था चाह पकौड़ी परे। कबो अपने खियो चाह पकौड़ी खा लेवा करबे। अरे बनवारी भैया, तोहका तो पता है हमार बियाह शादी नहीं भवा बाटे, हम रेड़ुआ मनई है, हाँ? अब अकेले बरे का बनाई, हाँ? अब जब प्यार से इतना बोलावत हैं लोगन, भौजी तो बहुत प्रेम से बोलावत हैं, कहत हैं, "खनवो खाए जावा करा।" हाँ, अब केहू के बात हम काट देबे तो बुरा ना लागी, हाँ? अब भौजी इतने प्रेम से चाह पियावत हैं, पकौड़ी खियावत हैं और खानो खियावत हैं, हाँ? आज खाना खाए बरे कहे आए, खाए लेई, लेकिन मान सम्मान घट जाई ना उनकर अगर नकार देबे तो। बहुत बढ़िया खाना बनावत हैं। अरे सारे जहरो बहुत बढ़िया बनावत है, खियाए दे कहियो निपुर जाबे। अरे झिनकुआ के माई, कहाँ आ रे? देख, रसोइया में कुकुर हिल आए बाटे, कहाँ रहत है? तनिको खोज खबर नहीं रहत है, दिन भर खाए के चौड़े तो बैठी रहत है। तोहका दिनवा में दिनौरी भई बाटे है का? देखात बाटे है, एको कुकुर नहीं है इन्हीं, हाँ? तबो चिल्लात है इन्हीं। अरे वह खटिकवा पर बैठा बा, देख कायदे से, देख कफ चाटत बा। अरे राम रे राम, उन सुखे भैया बैठा है इन्हीं, तोहका चाय पियत है इन्हीं बैठ के उन, आ तोहका कुकुर देखात है इन्हीं। ई सार सुबेरे सुबेरे लकलकाई लागत है, कौनो कुकुरे से कम बा का? हाँ? आ कौन फायदा तोहका बाटे? तनी से कह दिए तक भौजी बहुत सुंदर लागत या, तो पूरा धन लई आए के उड़ेर देत है ओकरे ऊपर, हाँ? ओकर जनता ना है, ओकर चाह पिए पकौड़ी खाए के ई आदत है, हाँ? कुछ भी होए, तोहसे तो बहुत नीक है नी, हमार कभो भी बुराई नहीं करतन, हमेशा हमार बड़ाई करत ही नी। हे भगवान, अरे तई नहीं जनते, ओकर फ्री खाए के जुगाड़ है, मंत्र है, और का? अरे भगवान, हम कहत हई, अगर हमार एक कप चाय पी लेती नी रोज, तो कवन हमार घर दुआर लिखाई लेत है नी, जौन तोके इतना जलन होत बा? अरे एक कप रोज अगर पिए तो 30 दिन में 30 कप जात बा, अब वैसे जोड़ ले। तू कबो ना सुधरबा, हम जाते आपन काम करे। हाँ, चाह बहुत बढ़िया रहन, भगवान करें ऐसे मेहरारू सबके दें, ताकि हर दुआरे हमका चाह मिले। लेकिन सारे तोका न दें। हम कहा, हमहू के चाह वाह मिली कि ना मिली? और गली गली घूमा दुआरे दुआरे, चाय वाय चुक गई बाटे है, चाय वाय नहीं बाटे है। देखा था भैया बहनी लोग, हाँ, दुनिया का बांटा था, हमका डांटा था, बतावा, हमरे लेखे चुक गवा। ये बनवारी के साथ बहुत बड़ा अन्याय होत बा। जात ही हम पुरबहा खिए पिए। खाना बन गवा बा, चुपचाप खाना खाई ला, नहीं भाई हम चैला लेके आऊ। गजब भयो रामा, बनवारी के साथे गजब भयो रामा, नाही मिला एकौ आमा। अरे हदरे, आम से याद आए, सुखवा सार कहाँ गवा? एका पकड़ी आज जुगाड़ हो जाए। अरे सुनत या, आमे के चटनी बा? जब आमे नाही फरा बे साल अपने बगिया में, त का कटहर के चटनी बनाई देई? बड़ा आमे के चटनी खवासा भवा है, नाही बाटे ये चटनी उटनी। अच्छा तो आम ले आई तो चटनी बनाई देवे? चटनी तो हम तोहरो बनाई देई अगर हम अपने पाई जाई, आमे के छोड़ा। अरे बाप रे बाप, मेहररुअन से तो बाजब बेकार बा। अच्छा रुका, हम आम लेके आवत ही। कहा था कि जल्दी लेके आया, अगर देर भवा तो हम तोहरे चटनी बनाई देबे, आमे के छोड़ा। तोहरे मुँहे के लागे। फूल है गुलाब का, सुगंध लीजिए, चाय है बनवारी का, जम के पीजिए, और गाना गाय के मजा लीजिए। अरे ए कुकुर, गुलाब के फूल नाही, उ गुड़हल के फूल है। ए, जरत के बदबू कहाँ से आवत बा? अबे हम हई, हम बोलत हई। ए, पता नहीं काहे जब हम कौनो फूल सूंघित ना, सुगंध तो अउबे करत है, लेकिन पिछवा से कहूँ जलत के बदबू आवत है, जैसे कुछ जरत रहत है। अबे सुखवा, पीछे देख। अबे तो कहत है जलत के बदबू कहाँ से आवत बा, आइ गई बदबू। तोका हम जलन का बदबू देखात है सारे, हाँ? कायदे से बोले, तोरे लिए एक स्कीम और लई आए है। ए बनवारी भैया, लई आवे के बाद हमरे लिए दुल्हन ले आवे, स्कीम स्कीम नहीं। अरे हम कहत ही, चलते बगिया में आम तोड़वा लेते यार। हमसे मेहनत मजदूरी ना होई, समझा बनवारी भैया, हमरे पास बहुत भरा जरा बा। अरे चलते मालदही तोड़वा लेते और का, जवन आवत है कुकुरे जैसे हमरे दुआरवा ना, चाहे के साथे पकौड़ी के साथे बढ़िया मुरब्बा मिलता है, चटनी गुड़े वाली और का, तहिन के खाए के मिली। अब बनवा दे थोड़ा घरे ले जाए, घरे रख दिए, हाँ, खाए जब मर्जी तब। चला, लेकिन आधा ले। अबे ससुरवा, जब आधा हम तोका चटनिया बनाए के देब, तब काहे आधा हम लेबे? अरे, जब चोरी चकारी में साथे रहबे, तो आधा तो लेबे करब। चल ठीक बा। फूल है गुलाब का, सुगंध लीजिए, आम है दूसरे का, जम के तोड़ लीजिए। अरे बनवारी भैया, आम तो फरा बा यार, पका पका बा। पर सारे पक्का ना चाही, कच्चा चाही। कच्चा हुआ चाही, चाहे जैसे के तोड़बे ना तो होइ जाई। हम तोड़त ही फटाफट, आ तई लेहे जा, हाँ, रखे जा। आधा ले। ब्रो, तई तो सारे आधा ही आधा पे अटका है। अरे तोड़ लेवा जाए, बंटवावा जाए घरे जाए के। बनवारी भैया, तोहरे मुड़िया के ऊपरा वा घौद बा, एक घौदे में कहत है 10-15 आम बा। ऐसा ही घौद चुन चुन के तोड़ लेता बस। चुप रहो सारे तई, तोका का पता हम खानदानी चोर हई। हमका कौन तोड़े, कैसे तोड़े के बा, हम जानत हई। ओहमे जौन तई सारे देखत हा ना, ओहमे कुल कुसुलिन कुसुली बा। हाँ, रुड़ान बा तोहरे जैसा। जैसे तई ढेर दिन को होई के बियाह शादी नाहीं होत बा ना, वैसे वो ढेर दिन को होई के ओहमे कुसुलिन बाटे, हाँ, माल नहीं चढ़ा बा। हम तोड़त हई, तई थाम। का बनवारी भैया, लई दे के हमरे बियाह कहे जात है यार, रड़ुआ हो गुनाह है का? रड़ुआ मनई के जिए के अधिकार नहीं बा? ये ले एक टोकरी पकड़। बनवारी भैया, एमे तो कम बा। अबे रुक जा, तोरइ दे दूसरी टोकरी, एकर रख भुइँ में, बतावत ही। ले इहो पकड़, रख। ए, तोहार वाला ज्यादा बा। अबे चूतिया, अबे हमार तोहार मत कर, समझे कि नहीं? अबे सुखवा, पड़ाका काहे दगावत हबे? नीलगाय हो गया है का? नाही, नाही, पड़ाका तो हम नहीं दगाए यार, हम कुछ नहीं, पड़ाका तो खुदे फटा था हमार। ए, बनवारी भैया, चला। अबे रुक जा, अबे और तोड़े दे। ओए, ओए, पीछे देख। क्यों बे, तुम लोग बिना हमारे जानकारी के क्या कर रहे हो, हाँ? चोरी कर रहे हो? साले, तुम लोगों को पहले गोली मारूंगा, फिर पूछूंगा क्या कर रहे थे। अरे, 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 हम कुछ नहीं करे। साले, वो तो देख रहा हूँ, कुछ नहीं किए। देख रहा है ना, उड़ा दूंगा शॉटगन से, समझा कि नहीं? तुम लोगों को पता नहीं तुम कहाँ पे हो। कहाँ पे है? तुम लोग झगड़ू के बगिया में हो, और जो झगड़ू का बगिया में आए हैं, या तो मार के गवा है, या तो मार के। अरे चुप, तुम लोगों को पता नहीं है, जो आवा है वो जिंदा नहीं गवा है वापस, समझे कि नहीं? आवा है दो पैरों पे, गवा है चार पैरों पे। चार पैरों पे मतलब? मतलब चार कंधों पे। अरे, अरे, झगरू काका, हमारे में कौनो गलती नहीं बा। चोरी वोरी हम लोग नहीं करते, तोका गलतफहमी होई के लगत बा। ए सुखवा के दिहे रहा ठीका आम तोड़वावे के, हाँ? ये हमका लिया आया है, कहा चला झगरू काका के आम तोड़ लो, 300 रुपया मिली। अब ज्यादा पूरा दिन तो आम तोड़े के ना पड़े, 2-4 घंटा तोड़े के पड़े, 300 रुपया मिल जाई, कहे दो चार टोकरी आमो मिल जाई, तो वह आम तोड़त रहे। बाकी हमार कौनो गलती नहीं, हम जानत नहीं रहे कि केकर है का नहीं बस। क्यों बे, क्यों बे सुखवा, मैंने ऐसा कब कहा था, हाँ? मैं तो तेरे को जानता भी नहीं हूँ, हाँ, देखा भी नहीं हूँ, हाँ? अरे, अरे, झगरू काका, ये झूठ बोलत है। अब झूठ फैसला का काम ये मेरा बंदूक करेगी, समझे कि नहीं? अरे बनवारी भैया बचावा हो, देखा था मार डावत बा झगरुआ काका। झगरू काका, अगर सुखवा का हाथ लगाया तो ठीक होई ना। हाँ, कहा था लातौ लगावा देत है। आ देख ले बंदूक के बेंट से मार दे, आँखी फूट गए बा। अब तोर नंबर आए। ऐसा ऐसा मार मारूंगा ना कि चोरी करना भूल जाओगे। देखा तोहरे पिछवा बंदूकिया लेके तान दे। हाँ, कोई तो नहीं है बे। साला भाग गया। अब ये ले तू। अरे बनवारी भैया, भागा मत, बचाए ले हमहू के। अरे यार, तोहईं तो बोलाए के ले आए रे, छोड़ दे। रुक, रुक, साले भागता कहाँ है? रुक, अभी तेरे को गोली मारता हूँ। ये ऐसा पतला है, इधर उधर भाग रहा है कि निशाना चूक जा रहा है। अगर एक निशाना पड़ गया ना, तो समझ लो इसका काम तमाम। भाग गया? आओ बेटा, आओ। तुमको पता नहीं है तुम कहाँ आए थे। झगड़ू का बगिया में आए थे। झगड़ू का बगिया में जो आवा है, मर के गवा है या मार के गवा है, समझे कि नहीं? मार के जाने वाला तो पैदा ही नहीं हुआ है। चलता हूँ आम लेके, देखता हूँ गाँव में कहीं मिल गए तो ठोक दूंगा। अरे राम रे, अरे राम रे, हाँ, मार डारेस। ए भिखारी, हट, जब देखा तब भीख मांगे आई जाते। का बनवारी भैया, चीन्हत नाहीं हा? हाँ, हम तोहका भिखारी देखात ही? अबे सुखवा तई, तोरी हालत पंचर के कइ दिहे? हमका चोरी करवावे लिया गया, हमका फंसाए दिया। झगड़ुआ इतना मार मारेस, तू पेल परा ना, हाँ? तई हम भौजी के बतावई। जा, जा, बताई दे। हमहू बताई देबै कि ग रहन आमे के बगिया में, हुआँ एक ठो लड़के के छेड़ दे, तो वही का, ओकर बाप बड़ी मार मारे। जा भैया, हमरे साथे इतना गलत काम करता, भगवान तोहका सजा देइहैं। गवा रहे आम लियावे, लेकिन नहीं आया, देखात तो नहीं बाटे है। अब हम हियाँ सिल लोढ़ा ले बैठी हई ही कि आवे ले आम लेके तो हम चटनी बनाई, लेकिन देखात नहीं बा आम। अरे भौजी, आम ना मिला, आम के जगह मार मिला। अरे सुखे भैया, तोहका के काना कोदर कर दिया बा सुबेरे सुबेरे? ए बनवारी भैया करवाएन है, हमका लिया गए आम तोरे बरे झगरुआ खिया, और पकड़ लिहे। ये तो पेल सटकेन, हमका बड़ी मार मारेस, बंदूके के लकड़ी से ऐसे मार देहेस, आँखी में ऐसे देखा था, छापा पड़ गवा बा। ए सारा झूठ बोलत बा। जात रहे आम तोरे, रहिया में भेटा के एक ठो लड़की, जात रही घास छोले, बस ओका कहे, "का हो करेजा, चलबू?" नहीं, नहीं, झूठ बोलत हन। अरे नहीं, बस छेड़ देहेन और का, ओकरे पीछे ओकर बाबू भाई सब रहन, एका पटक के लतियाई देन। बस कही थी कि केहू के मेहरारू लड़की के ना छेड़ा करा, लेकिन का करे, आदत से बाज बा, बियाह होत नाहीं बा, सठियान जात बा। बनवारी भैया, सात दुश्मन होए, उ चल जाए, लेकिन तू ना हो तब चले। हर जगह, हर जगह पलटी मार देत है यार, हर जगह हमका फंसाई देत है। आज से तोरे साथे कहूँ ना जाबे। हाँ, हाँ, ए, चल घरे, कल आम ले अउबे बाजार से, चटनी बनाए, चल। जयराम भैया रे लोग, मजा आए वीडियो देखे में? वीडियो देखा हो तो लाइक करा, फॉलो करा, हाँ, सब्सक्राइब करा, लाइक they दे, कमेंट दे दे। और हमें बना मरहम और दवाई दे दे भैया, हम तोहसे हाथ जोड़ के विनती करत ही, आम धाम चोरी मत करत जा, खरीद के खा। और हाँ, आम अगर भविष्य में चाहत हा कि लड़का बच्चा खाए देसी आम बढ़िया ऑर्गेनिक, तो भैया हरे पेड़ लगावा, कुसुली वाला, कलमी नहीं, कलमी वाला दुइये चार महीना साल में जर जात है, सुखाई जात है। भैया देसी पेड़ उपजाओ, देसी पेड़ तैयार करा, फल देगा, छाया देगा, लकड़ी देगा, धन देगा, सब कुछ देगा। कलमी आम के चक्कर मत रहो, कलमी आम तो पत्थर के नाम के रहा था, फरबई करा था, पर 2 साल 3 साल के बाद झुराई जाता। हम लगाए रहे भैया चार पाँच आम, बस ज्यादा दिन नहीं चला। एक पेड़ बा हमरे पूर्वज के जमाने के, पता नहीं कई सौ साल होइ गया, बहुत फरत है, भले है एक साल भर एक आवत है, छोटा ही छोट फरत है, समझा? हाँ, तो चोरी चकारी मत करो भैया रे, खरीद के खाओ। जय राम जी की। ए देसी लंगड़ा चौसा दशहरी, खाए के दम रात भर हिलाओ मशहरी। लो बड़का पापा, आम तोहरे बरे लइ आए हैं, पिछवा जे खड़ा है ना, वहीं भेजे ने। अबे सुखवा, मर गए, पीछे देख।